कहा तई आवा यार, चली देखी बाल ओल पकी गई है, चली उहे तोर भोजी जाए यार। हाँ, कहो दिन खाए के मनउ कहत रहा ना। हाँ यार, देखा ता जौन मोट मोट बाल लिया है। आवा चली देखी। तोड़ के खाई ले। आवा। देखिया ना संतोषवा के मेहरारू आई जाई ना तो बहुत गरियाई देखी जाई। तई तू देखत रहे, हम मोटरू तोड़त रहा। हाँ, तोड़ा तनी के। पकी है, देखा। हाँ, हाँ, हाँ। अच्छी पकी है नाही। हाँ, पकी तो है। यार, पकी है। तोरी और तोरा। तोरा ना मोटरुआ के मेहरारू आई जी तो बहुत गरियाई। हाँ, यार, पकी, पकी तो है। पकत है बाल खाए, मनो कहत रहे हम लोग के। हाँ, हाँ, यार। ये मर बाल ही बाल तू। तोड़ ले का चार, पाँच, छः, सात अथी। ये यार, टूटता ही है ना यार। काम भर चार, पाँच ही बहुत। हाँ, चला, चला। चला ना, ओकर मोटरुआ के मेहरारू आई जी तो बहुत गरियाई। चला जल्दी, जल्दी। भाग नहीं। अरे वो बेकार है बा। छोट छोट रहत लील गा, साँड़ रखावा, बड़ी होइ जाए त मनई सारे रखावा, मनइयो उत्पात मचाइ देहे। यहाँ जौनिन दिन पकड़ब न, उल्टा बान्ह के मारब। ये सारे चली बैठे बैठे थकाइ गया है। अब कुछ आइ ओइ त बा नहीं, देख ले, आइ ओइ बा नहीं, चली आराम करी तनी के। अबहीं आज खाए पिए नहीं, यही कौनो अउबो नहीं भइन घरा से। अबहीं यही तो जा, चली तनी आराम करी। अरे राम हो, बैठे बैठे थकाई लग जात है। अहो चली देखी त हमरे खेतवा में लील गाय उल गाय त नाई पड़ा है, हमरे बउआ के पापा बे खाए नाई हैं। आ चली देखी त का करत हैं, रखावा ही आए हैं, सुबेरे से खाना बनाए बे आए नहीं। हाँ, देखी त का करत हैं, कहाँ हैं। पापा के हम कब कहे कि देखा त खाना बने के जोहत ही, आए कि तू दहिजरू के नाती सोवत है। ए, आवा तो का मर जाए, भगवती के दारू हरे भूत जावे दहिजरू के नाती हरे। करे देखा त फलानवा के बेटवा, ठेकानवा के बेटवा आई, आई सब बाल तोड़ डावत है ने। बेरामी के गाल हरा, तू ही सबे बरे बोए है। हाँ, हाँ भैया। बाज गया यार, नहीं मोटरुआ के मेहरारू पकड़े होत ना। कल भर मारत है। नंगा कह के मारत नंगा। हाँ, एक ही देख रहे हिमांशुआ के। हाँ, हाँ। ओकर नंगा कह के मारे रहे मोटरुआ के मेहरारू। जान ल भाई, का ठंडी के मौसम आई है, तब तो वही खाए मजे आई, हाँ, मजे खाए आई। मजा आई, आनंद आई। अबे हट, सारे ना तो हमार बाल नाई होई देता, भुना होवा है पर। हट, रब, रब, रब। प्यारे ना, हमार ना होई दे प्यार। छीन ले। पापा, दहिजरू के नाती तू सोवत हा? रात भर कहाँ हाथी घोड़ा खोले करे, कारे दहिजरा के नाती तई? का भा, का भा? वह सब बेरमिया गए, सब खोले, फलनिया ढकनिया के बेटौना सब बलिया तोड़ लइ गवा है। दहिजरू के नाती आई, आई है, तू बाल रखावे? हाँ? गर हन का खेतवा? टाठी टाठी बनाई देती, खाए बरत, चापे बरत, कहबा हम एका खाबै, ओका खाबै। चुप्पे रहो। टाठी टाठी पेल पेल आई है, तू बाल रखावे तो का। सबेरे तू खाए, सबेरे से भाई चाहो तक नहीं लेके आ सारे भाई। देखा था, बाल सब दहिनातिन तोड़ ले गए। फलनिया ढकनिया बेटवा दहिजरा के नातिन, दहिजरा के नातिन आई है, बाल रखा, चल देख दहिनातिन, चल। आज जवन ओकर सोचे दहिजरा के नातिन, तू हमका सोचे था ना कि ई पढ़े लिखे तो है नहीं। जवन आई है भाई, झगड़ा करे चली जाओ। चला दहिनातिन क्यों रहन दे हम। सबेरे तू बोला, हाँ, तू बोला। सबेरे से हियाँ बैठा है। हाँ। एक गिलास चाय नहीं पूछे, चली यहाँ, यहाँ गटर, गटर चल, चल, चल 1 लीटर दूधे के चाय नहीं छन्ने बना के पी गया जवन है, हमका पूछा ना, ना दू ठे लड़का हो, ना हमका पूछा है। सबेरे अरे का दम ऐसे परा यही। सबेरे देखा तो अबे तक दतुइनो नहीं करे ससुरी के। अरे तनिक कंठिया का लाज करा। उहो तबे नहीं नहवाए धोवाए। कंठिया के लाज करा कि काहे इतना झूठ बोलत चल देबो, जा गटर गटर करे बिना, बिना, बिना उठा। दहिजरू के नाती आया सुबेरे से रखावे बाल। चुप पे रह का तई। हाँ। का करबे तई? बता हमका। अब भागिन जाओ नहीं ना भागब। मूड़े ना अब भाई बोला ना अपने बेटवन के दोनों को ना, आ तोहर मोछा चुरवा लेब हम। सब चुरवा लेब। मोछा और ना, और का? ना खाए, ना सोचा था ना। ना खाए, ना पिए। खाए, ना पिए। चल, ये टाटी पे खाई लेबे, बे बतावा ता कैसे नहीं हुआ। चल देखे के तोरे, चल। चल। हाँ, चल, चल देखाओ। चला। हाँ, यार, बलिया इतनी कम भई है, क्या लागत ये? हाँ, लावा नाहीं फेंके बाटे। लावा नहीं फेंके है? हाँ, और तनी वावल में लावा खूब बड़ा बड़ा फेंक दे। हम सोचत ही, कहूँ मोटरुआ के मेहररुआ आवत ना होय। हाँ, हाँ। हल्दी भूज के खाल चाहे ना, ओकर मेरे एकदम डाइन है, डाइन। देखा माय भाई, देखा यार लावा वो फेंकत गया है। हाँ, हल्दी भूज के खा चाहे ना, आज ओकर मेरे ना खाता है। मारी जिए। हाँ, हाँ, चला, चला, मारत, मारत हम बड्ढी काट ले सरवा हरिन। कहाँ है? थोड़ा चखना सखना लिया आई होते। पकड़ हरिन के, पकड़, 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 पकड़ हरिन के। तब भाई तो हम कहे हमार दहिजरा रोज तोराई जाती है। हाँ? ये दहिजरा को ना तो या खिया रखावा थी। भागा हा सरवा, आया, आया, तो चोर पकड़ित ना है। और मार, और मार, और हाँ? और रोज भाई मार, तोड़ तोड़ लेके जाता है भाई जब ऐसे, हाँ? काका, आज औका बे, तनी खाए मन काहे से? हाँ, का बे? आज तनी खाए मन काहे से यार, तहार मेहरारू तोर भागे, तब गरिया है, सबही आए, तब गरिया भाई। अरे, सरऊ अगर तोका खाइन के रहन है, हाँ। तो जानत है ना, हम वही खटमैरवा बैठा रही थी। अरे, तो हम कहे कहूँ, तहार मेहरारू होई, तो कहाँ तोरई देई? हमसे पूछ लेते, कह देते, "काका, तनी खाई मन कहत रहन है।" तो तोका हम पूरे तोरवाई दे, गरिवाई न दे। अरे, डेर के मार हमसे कहूँ, तहार मेहरारू का होई, तो भाई, तोरई ना दे, चार आकर तोहक सुनाई, हमार सुनाई। अब तो रोजे तो आवत रहा, चोरत, तोरत रहा ना, चोरी एक दिन पकड़ा था। रोज माई कहाँ आवत रहे। बोला खोल दे, ओकरे सामने कन्नी कैसे तोरे ले आ गया। आधे खेत के बाल तोराई गई है बउआ पापा। काका, हम लोग नहीं काका, देखा रोज बल हमार सारन के अब हम ना छोड़, हम छोड़ाउबे नहीं करे, मार हम, हमका 2 दिन बाबा ही भाई आए। मारी दो इन्हें के। मार सारन के। अरे। अरे, और बे बाल तोरे। आउ बे, कान पकड़ के बैठ। अब पहले कान पकड़, कान पकड़, उठ बैठ, उठ बैठ सारे, तहूँ उठ बैठ। रोजे रोजे तबै त कहे हमार बलिया सब तोरान जाती है। कह दे अब ना तोरब काका। अरे काका, अब तोरब और तोरब। अरे, अरे, काका। अरे, देखा था ना, कितनी हिम्मत कहा था ना बे, और तोरब। चल। अब ऐसे पतरी जल्दी पकड़, भाग ले, नहीं उ हमार मलकिन ले पकड़ी तो और मार। तोरा सारे का कर देते, तोरा। आया, आया, सरऊ आया। अब करी तो बांध के मारी। छोड़ाउबो न करा। छोड़ाउबो न करा, अब फिर सर।